ई का हुअत रहा अम्मा? देखियो, अपने अखिया से देखियो। देखो भाई, खुर्र खुर्र रस्तवे में या ना बहारा करो। अब्बे लाग जात कि ना, आज मंगर रहा। इतना तेज चिल्लात काहे हो? ई बताई दो, तू बटन खोल के कहाँ जात हो? गर्मी लागत रहा, जा रहे चौराहे पे चाय पिए। बड़ा सुंदर लागत हो, केउ नजर लगाई दी त? अरे। बंद करे रहो, ठीक है? के नजर लगाई दी? गौवा वाले और के। काहे, गौवा वाले में यहाँ हमसे सुंदर लड़कियां नाई हैं? तुमसे सुंदर कोई नहीं है। क्यों नहीं है? हाँ। तब ठीक है भाई। कब्बो कदार हम कही थे ना कि गौवा में यहाँ हम सबसे ज्यादा सुंदर हैं। कब्बो कदार कि हमेशा, तू हमेशा सुंदरे रहो। तब का, बटन वटन खोल के ना जावा करो। आओ चली घर में एक ठो बात बताओ है तुमका। आज बड़ा प्यार आवत है, का बात है? चलो तो बताई। अच्छा, ये बात रहा, तब बहुत प्यार आवत रहा, नैहरे जइहें घूमे। तब न ले जाबो बाबू, ले चलो ना, बहुत मोह लाग है अम्मा का। अम्मा तो बहुत मोहात हो, अपने अम्मा खिया नहीं बुलाए पावत हो, तीसरे दिन गोड़ उठाए रहत हो नैहरे जाए खरती। अब बिटिया खिया केउ आवत है, अम्मा बप्पा ना आए उस दिन बिटिया खिया। ले चलो ना। भगवान। प्लीज बाबू, ले चलो ना। अबही 15 दिन पहले ले गए ना तुमका। नहीं तो अम्मा के मोह लागत, अब का करी? अम्मा के मोह लाग है तो हमरे पास टाइम ना है, बिल्कुल हम ना जाए पाई भाई। तू कहाँ बिजी हो? धान वान बैठावे लायक हो जाई तब जाई नहीं मिली। कहाँ बिजी है? हाँ। वो देखो, मने कमाब ना तो काव खाबो तू? तुम नहीं ले जाबो? देखो, ऐसा है कि जब समय मिली तब लेके चला। अबही हमरे पास तनको टाइम है ना है। ठीक है, और का तब? जाओ, नहीं ले जाबो तब। हाँ। रिसियाई जाब तुमसे। रिसियाई जाबो? ये काहे हो? जब नहीं ले जाबो तब का? देखो, मुंह फुलाए रहे हो तो एक कोने आपन बैठी ना रहे हो, काम धंधा किहो, खाना पानी बनाए हो। हाँ, ठीक है। हाँ? हाँ। और बाकी हमसे रिसिया ना, कोनो जरूरत ना है कि तुका हम मना करे जाई। हाँ, ठीक है, जानित है, तुम मना करे ना जाबो। कहाँ चला गवा? बप्पा। हाँ बच्चा। का करत हो बैठी के? बर बजारे न जाबो? का जाई बजारे, बरखा के टाइम है, कहूँ रास्ता बिरस्ता में बरसा लागे तो बड़ी दिक्कत हो जाए कुल। हाँ, कहूँ गिर जाए, पिछला हाथ गोड़ टूट जाए भाई, तो बुढ़ौती में यहाँ वहाँ बैठी हम। बात तो सही है, कहत रहन बप्पा ना। हाँ। हमन नैहरे जाए के रहा तो वह लइके नाई जात हैं। नैहरे जाए के रहा? हाँ, कह दो लिहे चला। तू ऐसे सारे का करे गई रहा का है? तब कैसे कही और? हमसे काहे चाहत रहा भाई, तुमका नैहरे जब जाए के रहा है तो हमसे बतावा करो। नाई बप्पा, तू अब चल वल नाई पावत हो ज्यादा, तुमका कौन मेर बताई दी हम? अरे भाई, हम चल ना, हम दौड़ लिया, ठीक है, तू ओकर लिए परेशान ना हो। अच्छा, कोनो काम कह दियो तब कहत हमरे जंगरा ही नाई है। अरे देखो बच्चा, इतना दिमाग ना लगाओ। ई बताओ। का? अम्मा तोहरे फोन किया रही? अम्मा हमरे फोन करे रही, तब्बे तो कही थे, कह रही, "आओ बच्ची, घूम जाओ।" अच्छा? हाँ। ठीक ठाक रहा थी? ठीक है। हमें यस विश्वास ना है। विश्वास ना है? यस ना, तुहका नैहरे जाए के बच्चा, एक काम करो, तनी फोन लगाओ अपने अम्मा के लगे। अब हम तनी भर दुई बात करी। अच्छा। हाँ, ओकरे बाद में, हाँ, फिर कुछ बताई थे, हाँ? ठीक है, ठीक है, ले बतवाए लो, कौन दिक्कत है। हेलो, हाँ अम्मा, यह बप्पा कुछ बतवाई हैं, बतवाई लो। हेलो। अम्मा बप्पा कहा थे, नीक लागत है मेरे बच्चा। हेलो, हाँ समधिन, का हाल? बढ़िया, बढ़िया, हमरो बढ़िया। ये बच्चा। का हो बप्पा? तो भाई, एक लोटा पानी पिया देती। अच्छा ठीक है, बतुआ हम लइके आइत है। हाँ, हाँ, जाओ। हेलो, अरे का हाल है भाई? अरे बड़ा दिन से तोहार याद सतावत रहा, हर का बताई, रात दिन जान ले ऐसा ही इतना तोहार याद आवत रहा कि हमरे नींद ना आवत रहा। अब भाई कुछ हमरे बारे में सोचो तो कहो आई। बिल्कुल, काहे ना आए पाई वो? बे, तुहूँ यार जवन बात करत ही, गांठ हमार पिरात है तो ऐसे कौनो फर्क ना आए परत। तोहरे लगा आवक रही, अब दौड़ब घोड़ा हमसे पिछड़ जाए, घोड़ा। ठीक है, अच्छा, अच्छा, ठीक है, तोहर बिटिया आवत ही, हाँ? का करत ही बच्चा? यह अम्मा दतुइन तोरित हन। तूर ऊर का धई दी, सिबेरे तुहें काम लागत है, तब चिल्लाए लागत हियो। नेक किहू बहिनी, तुरत हियो, त ई कहित है का? कि खाना वाना चार पाँच आइटम बनाए लिहो। काहे अम्मा, कोई आवत है? बिटिवा आवत ही हमारो, समधी हमरे आवत हैं। मटर पनीर के सब्जी, चावल, पूड़ी और मतलब बरिया उरिया बनाए डारे। बहुत महात ही अम्मा तो। तब बहिनी का करी, न मुहाई। अच्छा, वो सब बात ठीक है। नैहरे ज्यादा दिन होइ गया, नाई गए हन, तो हमहू भेज दियो, चली जाई घूम आई। अबहिन कहाँ टाइम है जाए भरे के? ले आओ, टाइम ना है, सभे आवत ही रहत ही, हमें जाही नाई मिलत है। तब टाइम मिली तब भेज देब, अभी बहिनी टाइम ना है, दुनियन के वैसे घरे काम है। तोहर टाइम जिंदगी में ना रही। टाइम रहे तब पठाई देबे, कहूँ कहीं से ना पठाइबे। अभी वही देखत हो, वैसे रिश्तेदार आवत हैं घरे, दुनिया भर काम रही, कहाँ पठाई दी बताओ? तब तो कब तक भेज देबो? अरे जब रहबे फुर्सत में है तब पठाई देबे। अब जान गन कि तहारी भेजे के इरादे नाई है। नाई, नाई, भेज देबे, रिसियाव ना, ठीक है। और तनी हाली चलो, काम है घरे, खाना पानी व्यवस्था में लाग जाओ, आवत है समधी हमरे। अरे ठीक है दादा, जाइत है बनाइत है, समधी तहार आवत है, बहुत महाती समधी का। चलो, हाली हाली बनाई डारो। का बप्पा समसोच करत हौ, सही तो है सब। कहाँ कुर्ता पैजामा झारे हो? कहाँ? तू हमसे पूछबो कहाँ? हमसे पूछबो कहाँ? अरे तो मने बतइबो ना तो कैसे हम जान पाई? तू हमार बाप हो, हम तोहार बाप हो? नहीं, तू ही हमार बाप हो। तो तू अब हमसे सवाल करबो कि हम कहाँ जाइत है, कहाँ ना जाइत है? तू कहाँ चल दियो? नैहरे, नैहरे। नैहरे? कितना गर्व से कहा थी कि नैहरे जाए थी, जैसे कोनो क्रांतिकारी युद्ध लड़े जात थी। हाँ, तो चिल्लात काहे रे? आवाज नीचे। तुमका कहन ले चलो, तब ना ले चलो, तब बप्पा जात है साथ में। तू जात हो? बिल्कुल जाइत है। मने ससुरार हमार जाए क हम्मे चाही। तोहरे खाली ससुरार हुआ? तोहरे खाली ससुरार हुआ? नहीं, तोहरो ससुरार हुआ? हाँ, हुआ। तू का करबो? हुआ। काहे बप्पा उल्टा सीधा बोलत हो यार? वैसे सवाल करत हो तो का? मने उ तोहार ससुरार हुआ? समधियान तो हुआ? हाँ, समधियान तो हुआ। ज्यादा अकिल हमसे ना लगावा करो। या चलो काम करो। बप्पा, ना ये बछाए रहे हैं, यहाँ पर टैक्सी उक्सी छूट जाई कि ना? अरे टैक्सी कैसे छूट जाई, जवन गोहराई तो तुरंत रुके है, ना रुके है तो एकरे मुंह में है डंडा हो दिया पर। खेत का पूरा मेड़, हाँ। इतना ऊंच ऊंच बांधो, ठीक है, एक चक्कर पानी भर दे तो कम से कम 10 दिन तक वो पानी खत्म ना होए के चाहिए, इतना ऊंच ऊंच पूरा मेड़ बांधे रहे। अब अकेले? अकेले? बुला लिहो। इलाका के बुला लिहो, पूरे गांव गली का आदमी का बुला लिहो। जाइत है भाई, अब समधियाने जाइत है, हमरे समधिन मिली है, बातचीत कुछ होई तो 2, 4, 6 दिन लागी, ठीक है। ओकरे बाद में हाँ, हम जैसे लौट के आए, जैसे धान बैठावा जाई, और एक काम करो, मजे मजे अपने हाथे से बिया काटा करो, इकट्ठा करो, पानी में ओका रखा करो। ठीक। ठीक है? तुमसे तो बाद में मिला बच्चा। मार दे सोटा जूता बस लौट जाबो। चलो, चलो, चलो। आओ, भाग गया बच्चा जल्दी जल्दी। ये कहो बच गवा गया, ना तो भीज जावा जात। हाँ बप्पा। घरा कोई देखात नाय है। अरे चलो अंदरवा सब होइहैं, बहरवा का करिहैं? अंदरवा। हाँ भाई, बारिश वारिश के टाइम है तो अंदरवा सब सोवत होत है। वह तो। हाँ। चलो बहिनी, अंदर पानी पियो। नमस्ते भाभी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, अच्छा, नमस्ते। कहाँ रहे हो? अरे गन हा, उदिन पानी डाले। अच्छा, अच्छा। हमरे भैंसिया वहाँ रहत ही ना, यही से। अरे ठीक है, ठीक, कौनो बात ना। चलो बप्पा, चलो। चलो पानी वानी पियो। चलो, चलो। हो जब से लेला तू गवनवा, बूढ़त ना। का हाल चाल? बढ़िया, कहाँ रहे? तोहरे सेवा में लाग रहे। हमरे सेवा में? अरे भाई, हम जब से आए हैं, हमार चेहरा धकर पकर हुआ था, हम तोका देखे ना रहा। अब देखा? अरे अब देखे ना, अब तो जान लो तसल्ली मिल गवा भाई। हाँ, और बताओ, का हाल चाल? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है भाई, अपने बिटिया के लगे फोन करके बतवाए लेती, अब का चक्कर नाई कहा थे कि हाँ दे दे तो बतवाए ले बुढ़ऊ से। तब तो है नहीं लगावे चाहत रहा। अरे तो अब हमरे लगे मोबाइल है भैया। तो उतना नहीं कह सकत हो कि एक मोबाइल ले ली। हम मोबाइल ले लेब तो लड़का हमार बहुत हरामी। हमरे ऊपर जोरते शक करे लागे, कही कि बप्पा हमरे कहूँ लागत है बतवात है यार बाहर। तहरो बतिया सही है, तब कौन मेर बात होई? अरे अब बात ऐसे हुआ करी, जब तू करा करो तो बताए दिया करो अपने बिटिया से कि कुछ बतवाए है, ठीक है? ठीक है, यहाँ करे हम करे, अब का करी? भाई कब्बे ना हम तोहार संती तमाखू लिहा मलित है, हम सोचित है अकेले खाई ले तो ठीक नाई है। अतना मुहात है ना? तब अरे तू का बहुत मुहाइत। मुहाइत क्या है? कहाँ गए कुल लड़कवन? लड़का कुल बहरवा। अच्छा, अच्छा। का होई गए? छींक आवत है, ज्यादा मसल दिया है। हाँ, तो लियो, खाओ, लियो। लियो, तू ही खा लियो, हम अब अपना बाजी में बना लियो। ले ले, सॉरी, खाओ। अरे, अब तू खाओ भाई, जान लो हम खाया हन। हाँ। तब और कहाँ जियरा खलिया? अब जियरा खलिया का बताइए, अभी तक नाहीं ठीक रहा। लेकिन अब हियाँ चला आए हैं तो हमार जान लो सब ठीक है, ठीक है। हम तो कहते हैं यहीं रहा ना जाए। अरे गाँव गली सब कहिहैं कि हुआँ गए हैं, पतोहिया के नैहरवा टिक गए हैं, लेकिन दुइ चार छह दिन तो रहबे करब भाई। लेकिन चल जाबो तो हमार जियरा ना लागे। यस ना कहो, यस ना कहो, नहीं जान लो कि हम जाए ना पाई। हम यह तो चाहे थे कि तू ना जाए, यहीं रहा। अब वह तोहार पतोहिया अड़बंग परत ही ना, नहीं तो हम ले चली थुए राखी। हम चाहे ले, तो हम पतोहिया रोक ले। अरे ना रोक ली भाई, लेकिन कहे मतलब ये मान लो घरवा का अकेले छोड़ के हमरे सथवा चलबो हुआँ, तो गाँव समाज का हो कही कि एक ठो पतोह छोड़ गई ही अकेले, अब वही हुआँ बिटिया ही बैठी। सही बात है, कहा। अरे चार छह दिन हम रहब भाई, और एक काम करो, घर बढ़िया गद्दा उद्दा बिछाई दियो, और यहीं पर आराम से लेटा जाए। और हमरे ही निगाह के सामने यही दुआरी के लगे तुम खटिया बिछाई लियो। ठीक है। हाँ, लड़के बच्चे जब सोए जाए तो सट दे अंदर भागे, पल्ला बंद कर लिया जाए। पहले सामने बात कही। का? चला जाबो तो हमार जियरा ना लागे। ना परेशान हो भाई, अबही तो आयन है, चार छह दिन रहबे जब। ठीक है। हाँ, जब तू कहबो कि अच्छा चला जाओ, तब्बे जाबे। ठीक है, हम तो यह कहबे जाबे न करो। अरे भाई, अब यस कहाँ हो सकत है? कहाँ मतलब से? हाँ। ठीक है, तब चला जाए आपका। लेकिन बीच बीच में अगर चलो जाबे ना, तो अठैया दसैया हम कौनो ना कौनो बहाना चोरी चुप्पे भाग जाबे। ठीक है, तो। हाँ। अब आराम कर लो, तब बस बैठा हम, जाए हम कुछ ले खाए का। ठीक है, तू ले आ, हम ऐसे बैठा, नेपाल लड़कों कुल बोरा वोरा बिछाए बैठी रही, हम आए तो उठ के चला गए। हाँ। ठीक है, लेट आवा, है ना? ठीक है, ठीक, तब एक ठो चदरा भेजवा देती तो। भेजवा। गई ही हुआँ नैहरे बैठी ही और दिमाग खराब है, अकेले में अड़बानित है, कोनो मजूरो नाहीं मिलते। जात है घंटी। हेलो। हेलो। का करत ही हो? कुछो नाहीं, बैठी हूँ। मने हुआँ बैठे गई है? तब का करी? चिरकोली जब बैठाए लिए धनवा ना और रस्तवा ना रही ट्रैक्टर वाला जाए खरती, तब समझ में आई, जो ना भाई ना समझ में आवत है। तोहार बप्पा जाते नाहीं, तब कौन मेर हम चलिए? एको दाई कहते नाहीं है वही। ओहो, हमार बप्पा नाहीं जात है, तो बप्पा कहिया खाली नाहीं खाए के, तू कहिया खाए के, ठीक है? तो हम अपने मन से उनके मेर कह दी कि हम जाइत है। कवन मेर कहा जात है? कह दो कि हमरे घरे काम है और चलो। हाँ, बप्पा कहिया जबरदस्ती करो भाई, तब ही है, नहीं तो वह अस्थिल आदमी है। वही तो सोचते हैं कि खाली बना बनावा खाए मिलो, ओकरे बाद यहाँ बैठा रही। एक पाए में हियाँ से भाग गया है कि हियाँ रहा तो कुछ ना कुछ करे के पड़ी। ठीक है, अच्छा, अब जाइत है बतवाए थे उनसे। जाओ बतवाओ, मजूर वजूर नाहीं मिलत है, नाहीं तो कोनो मेर मेड़ वेड़ बनवाए ली। हाँ, तब बैठे कहा, तब बे होती हूँ। तो मेड़ बांध पाइब कहू? ओहो, हम मटिया खोद के दिया, पर तुम मेड़िया धई पइबो कि ना धई पइबो, ये का बताओ? ठीक है। हाँ, तो ठीक है, जा बप्पा से कहाओ। ठीक है। हाँ, नहीं तो फिर भैया रास्ता बंद होइ जाई, तब बाद में यहाँ ट्रैक्टर ले जाबो तो झगड़ा लड़ाई हुई, हम कहीं ना पाई। चलो, जौन कहा, ठीक। जौन साफ बात। ठीक है, ठीक। ठीक है। अलगहिन दिमाग खराब किहा ही। हे भाभी। आए बहिनी, बैठो। बैठी का, बप्पा कहाँ गए? वो बहिनी होइहैं तोहरे अम्मा के लगा। अम्मा के लगा? बतवात हुइहैं कुछ? हाँ, बतवात है, उन्हें तो जब देखी थे तब जैसे मर्द मेहरारू निहत बैठा बतवाते रहत हैं। जाओ भाभी, मने तोहरे शरम नहीं लागत है कहत मने? अब का शरम लागे, जौन देखी थे तौन कही थन। ओहो, दोनों जने गार्जियन हैं, ठीक है? और बैठ के बतवा लेथिन तो का हो जात मने? अरे ठीक है दादा, बतवा, उन्हों सतियारे रहत हैं, उन्हों सतियारे रहत हैं, दोनों जने। तब और का करें? अरे बतमाही बप्पा हमरे कुछ नाहीं करे जात हैं घरे, ठीक है, बैठा रहत हैं ऐसे। अरे तब का करें, सत्यार बतुआबे करें। हाँ तो बतुआए, और का, घर में है ना? हाँ, घर में ही, जाओ देखो। ठीक है। बस भाई, हम कुछ लाए ना पाए। तो बिटिवा से तोहरे कहन कि अपने अम्मा खातिर साड़ी लिहा चल। हाँ, अब लइके आए ना भाई अपने मन पसंदे। अब देखो तुहका पसंद आवत है कि ना। या देखो। तो है, पता रहा कि मैंने कलर ये पसंद है। अरे भाई, हम जानत रहन कि तुहका ये कलर पसंद है। देखो पहने हो। अच्छा, चेक कर लिया जाए ना कि नीक लागी कि ना लागी ना। हाँ। हाँ भाई, ऐसे मैच मिलाई लो। हाँ भाई, जमा दो। का करत हो बप्पा? कुछू ना बच्चा, यह सड़िया कहत रहन तोरे अम्मा से कि तोहे खातिर लेके आए बिटिवा तोहार, तो देखो तनी नीक लागत है कि नहीं, नाहीं लागत है नीक। हाँ, ठीक है ना, देख लियो, अपनो चेक कर लियो। ठीक है, और का, वो कुल बात छोड़ो, वो फोन करे रहे। का करे रहे? कहा रहे कि घरे आओ। घरे आओ? हाँ। काहे? कहा थे सबके धान वान बैठ गया है, अपन ही बचा है। अरे भाई, सबके धान ऐसे कैसे बैठ गवा? उ चूतिया बनावत होई, मेड़ होड़ बांधिस? का रे, हम अकेले ना बांध पाइत है। अकेले में खाई पाई है, का करे लायक है? बोलो ना, चलो, कई दिन रहबो बप्पा? अब यह देखो। अरे बहनी, रहे ना दो कि इतना दिन पा आए हैं, कौन अरे गौवा में इतना जल्दी चला जाई है? सुनो, सुनो, समझे, सुनो। देखो बच्चा, एक काम करो, तू चली जाओ। हम चली जाए? हाँ, ये शायद हमार जान लो गोड़ इतना पिरात है, हमरे चले भरे तनिको हिम्मत है ना है। ठीक है, ई गोड़वा उठत ना है। अब तोहरे अम्मा से यह बतावत रहन कि तो भाई लियो, फोन कइ दी थी, उन्हीं से बतुआई लो, हम नाहीं जानी थे। हाँ, हाँ, लगाओ। लियो। लियो, अरे, जाओ बा घंटी। उठावे दियो। हले उठाए लिए। हेलो, का हो, तू फोन लगाए के उल्टा सीधा करत? का भाई, तुसे जब हम कह के आया ना कि पूरा मेड़ बांध लियो, तो तू काहे ना बांधो भैया? अकेले वतना मेड़? अरे है दुइ चार गांव के मेड़ बांधे के, यहाँ अपने खेतवा तो बांधे के है। देखो, हम दुनियादारी कुछ नाहीं जानी, घरे आए गिन तो तोहरे लिए ठीक ना है। देखो, तोहरे मेहरारू भेजे दीत है, दोनों प्राणी मिलके भैया वका मेड़ बांध लिहो, धान पूरा बैठाए लिहो। अब वहीं देखो, कुछ दिन बाद हम आए पाइब, इन्हें हम भेजे दीत है। का भाई? अरे हमार गोड़ पिरात है यार, जब नाहीं उठत है तो कौन मेर चलाई? तनिको नाहीं उठत है, वैसे हाथ से उठावे परत है पकड़ पकड़ के। बहिनी, तू काहे परेशान? अपने भाभी के लिहे जाओ साथे, मिलके काम कराए लिया है। और बाबू के तबीयतो ना ऐसे ठीक आ गई तो बादी माई जी। मने कौन मेरे बीमार है, अभी तक ठीक रहे, तुरंते बीमार हो गए। बतावत रही कि पिरात है। अरे यार, तू का हुआ गबर गबर हाँके हो? जब निरावे क होई, ठीक है, तब हम आइब निराइब ओका। तू परेशान ना हो, तोका निरावे ना जाए के रही भैया। हाँ, यादे पतुआ जात ही और साथे में यहाँ भेजे देते इनके भौजाई के यहाँ। हाँ, हाँ, उनहू जाई। बदतमीजी ना किहो हुआ, नहीं मारे लागे बताए देते, छोटे छोटा मारब हम। हाँ, ठीक है, ठीक रखो। अरे, तुम निरावे खातिर हम अकेले ना उके पाइब यार, हम निराइब तोहार बूढ़ा। फिर बदतमीजी करत, रख ससुरे। ले बच्चा, कहनी कि ठीक है और का? तब ठीक है और का? हाँ, गोड़वा बड़ा पिरात है बच्चा। अब ठीक है। भौजाई के अपने बुलाए के और चली जाओ, ठीक है? और ओकरे बाद में हाँ, हम जैसे गोड़वा ठिकाई जाए, जैसे आई। ठीक है, और का? तब जाए हम आए, भाभी के बुलाई ली थे। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। जा, जा। तू तो बढ़िया दिमाग लगाए भाई। तब अब का करी? अब तो जान लो, हमरन का पूरा फैलहरा ही फैलहरा। तब का? तोहार पतोहियो चली जाई, और बिटियो तोहार चली जाई। हाँ। यानी हमरे दोनों जगह राज है कि है? अब हमरन के तो राज है ये है भाई, बहाना ना बनाई तो वो मनबे ना करत। तब कहाँ मानत, मनते नहीं। जाए के भेज दो तैयारी वैयारी करके। ठीक है। हाँ, कुछ भाड़ा किरावा दे दो। ठीक। अब मजा आई, अब तो बाबूलाल पहलवानी करी है। हियाँ बैठ के का करत हौ? हियाँ बैठ के नेवता बाँटित है। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। बैठो, तुहूँ बैठ जाओ। कहत रहन ना कि खाना वाना खाए? कहाँ खाना पानी खायन? हाँ भाई, बनइबे ना किहन तो खायन कहाँ? एक जनी महारानी है आज तोरे नंद। तो चाची खिया खाए लिहे होते हो। चाची खिया तो बनाए धई गई रहा, खाए लिया भाई। काहे, उनके केउ नाहीं रहा, तब नाहीं बनाए खवाई थे? हम तो बनाए खवाई दिया थी, दिमाग खराब किहा रहा थी। चाचा का 5 दिन खवाए रहे, ठीक है? तनको एकरे अक्किल ना है, एक पैसा के, मने हुआँ चली के। हाँ, चलो, अक्किल ना है तब ठीक है, तब का कर बुलाई ली? हियाँ बैठी थी। दिमाग खराब करे हो। खराब किहा। जैसे पहुँचे जैसे चिल्लाए लागे। चिल्लाए लागियो। चली वहाँ ना, वो जब चिल्लाता अकेला कमावा करा भी, मुड़वा खराब है तो चिल्लाब ना। ना आए हुई तो ठीक रहा। ना आए हुई तो ठीक रहा। वो ना आए तोहर बप्पा। ये काहे नहीं आए? वो कहा थे हमार गोड़ पिरात है। गोड़ पिरात है? तो भाभी तू कैसे चली आए? धान बैठवा भाभी के भेज दी है अम्मा। कि चलो धान बैठवा दी। चलो ठीक है दादा, अब का करबो? बप्पा अइबे ना किहे हैं, मर मजूर कहूँ मिला तो एक ठो दुइ ठो कैली, और ओकरे बाद में यहाँ लपटियाए के धान किसान बैठाए लिया जाए। आए? ठीक है, और का? और रही बात जैसे बिया उखाड़े वाला, तो बप्पा ज्यादा उखाड़ लेत रहे बीवा। का होई गए उन्हें अचानक? अब जाओ तो ही देखी का, हम नहीं जानी का होई गए अचानक, पता नहीं का होई जात है उन्हें। मने घरा तोहरे रहे, तब तू जानो कि हम जानब का होइगा? अब हमरे देखत में कुछु नाहीं भवा रहा, वो तुरंते कहत हमार गोड़ पिराए लाग, तब का बताई दी तुमका हम? कहे मतलब तहार ई है कि बहाना करत रहे? बहाना में करते रहा ये कि करे न परे और का। जाओ। अब तो चलो भैया, और कहो बप्पा से, और सभे लपटिया के चलो बैठाई दिया जाए। देखो भाभी, अगर बप्पा के आशा रहम ना, तब तो हमें जाए पड़ी ससुरार। और उनके काम करे के मन नाई कहा थे, इसना वह आए नाई है। हमहू लागत है भैया। अब बाप हुए, ज्यादा कुछ बोले नाई सके थे, बीमार बैठे भाई, वो मार बैठा था। भैया, बतिया तहरो सही है। एक काम करो, जाओ तोहरे दोनों जने लपटिया के खाना बनाए दो भाई। हाँ, 4-5 दिन होइगा, जान लो कि खिचड़ी बनाए बनाए कौनो मेर खात रहन। हाँ। हाँ, अब रोटी बराबर बनाई नाई पाई थे, कहूँ सब्जी में यहाँ नून तेज होइगा, कहूँ कम होइगा। अरे भैया, चली थे हम खाना पानी बनाई थे। हाँ। और खाए पी लियो और चलो ई कमवा कराई दियो। अब चलो का मेड़ होड़ बांधे हन, मेड़ बांधे हन हो, परेशान ना हो। ठीक है। हाँ, खाना पानी ला बनाए खाए लिया जाए, संझा से चलो बिया उखाड़ा जाए। ठीक। चलो है, आओ भाभी। ठीक। आखिर सास लोग का करे गवा है, वो कुछ समझ में ना आवत है। कौनो कामो ना आए है उनके खिया, पता नहीं का करे गवा है। कहाँ रह गए, अबहिन तक ना आए, तब्बे से गोरी जियरा ना लागत है हमार। आहा हा। कहाँ रहे बाबू, तब्बे से अगोरी थे, तार पता नहीं रहा था। अरे चला गया ना, ऐसे तो गौवा में घूमे टहरे। हाँ, हाँ, गौवा में काहे ना टहरबो? गलत ना सोचो भाई, हम तार जियरा लाग गरा, गौवा टहरे चला गया हमें छोड़ के? ना, जियरा ना लाग गया, लेकिन ना जान पाए। तोरे पटीदरिया में की सभे जबरदस्ती बुलाए ले गई, कहीं चलो समधी, चलो घरे चलो। हाँ, तो हम चला गए भाई, तेरे भर 2 मिनट ऐसे बैठा रहे, लेकिन दूर बैठा रहे, लगे तब ना तुम्हें ना पता रहा कि मतलब घरे और कोई इंतजार करत है हमार? पता रहा, पता रहा, तब तो हम जबरदस्ती भाग गए भाई। सबे कहत रही बैठो, चाय पकौड़ी बनाई दी, खाई लो तब जाओ। तो हम खाए रहा? बे, हमार यहाँ तोहरे मन लाग रहा तो हम वहाँ चाय पकौड़ी खाओ। हम कहन कि भाई चली भाग के हुआँ फट दे बैठी हुई है। एक काम करो। हाँ। हमें घोड़तैया लाद दो। तोका घोड़तैया लाद दी? हाँ तो लाद ले भाई, मान कौनो दिक्कत ना है। अतना ताकत है तोरे? अरे हमरे जांगर कम है भाई। खाली बूढ़ पुरनिया ना देखो, ताकत हमरे बहुत है भाई। तोके पटक दो, करिहाँ टूट जाए हमार। अरे भाई, करिहाँ टूट जाए तो ओकरे बाद में तेल लेके सारा। हाँ। उठाई लेबा हम। बिल्कुल उठाई लेब हो। ई बताओ, तोरे बिटिया पतोहिया कौनो फोन वोन तो नाहीं किहा रही? फोन वोन तो नाहीं आवा है। बस, यह हम चाहित है भाई। हमहू यह चाहित है कि फोन वोन आवे तो अच्छी बात है। हाँ। नहीं, फोन वोन आई तो आवे कहिए तो कैसे हमरे दोनों जने बतलावा जाए? हम अबही ना 2-4-10 दिन, 1 महीना ना आई है तो कौनो दिक्कत ना आए। और जैसे तोरे लगे फोन फान किहिन तो कह दो तबियतवा अबही ठीक ना भवा। तब यह कह देबे। हाँ। हाँ, वो है कहबे करी। एक काम करती। का? चलो घर मा लेटा जाए, पता नहीं बियाना वाना हाँकते भाई, कपड़ा उपड़ा उतार के लेटे। हाँ, चलो। भैया। हाँ भाभी, देखो बियवा है तैयार है बैठावे लायक? तब भैया बियवा तैयार है। हाँ। और तहरे दुलहिन का हम मना कया है घरा कि खाना पानी बनाए लिहो। अच्छा, अच्छा। और कुछ बात करे के तुमसे। हमसे? हाँ। अरे तो वहीं रहती तो ना बात हुई पावत? उनके सामने नाहीं बात करे लायक है। बैठो, अच्छा कौन बात है? बात ई है कि तहरे बप्पा के और हमरे बूढ़ा के कुछ ठीक नाहीं है। ठीक ना है मतलब? मतलब जैसे गलत है। का कहा चाहते कि चक्कर चलत है दोनों जन का? हाँ, दोनों जन का चक्कर चलत ना है, चलत है। मने तू कुछ देख पायो? 5-6 दिन में हम बहुत कुछ देखे हैं। और ये बात हुई, तहरे दुलहिन का बताए निकलो, हमें हड़कियाए लेहन। तो डर के नाते हम कोई से कुछ कहबे नहीं कि हम तुमसे कही थे। यही से ना खेते में यहाँ आवा गए दोनों जने कि आराम से यहाँ बताई देबो, तुमने वहाँ खाना बनावे में यहाँ कह आई हो। हाँ, यही से उन्हें ना लाए, नहीं तो अब फिर यही कहती। देखो, ऐसा है कि बप्पा हमरे एहमेर होए ना सकत हैं भाभी। तू कहा थी जौन हमें भरोसा ना आए है। अच्छा, विश्वास कइ के देखो। हाँ। अब हम उन्हें तो देखेन, हम घर ही रही थन। हाँ। तो उन्हें हम देखेन कई दफा। अच्छा। लेकिन अब तुका लागत है ऐसे कि हम झूठ कही थन, तो विश्वास कइ के देखो चट्टी। वो घर छोड़ के काहे नहीं जात है? अच्छा, ठीक है, हमें के पता लगाइब जरूर। हे, एक काम कर, चल अपने नैहरे तो। उठ, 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 उठ। नैहरे का करे चली? अरे चलो, काम है तनी भर, चलो जल्दी भैया, चलो ई। अरे मने अतना अचानक काम कौन आई गए? बहुत जरूरी काम है, चलबो तब्बे तो बताई। ताला वाला मारे दियो घरा में दादा। जाओ ताला वाला मार के आओ, तो लिख हम गड़िया निकारित है, आओ जल्दी। सोए जाओ आराम से भाई, ऐसे सोए जाओ। नींद आवत है। हाँ, तो सोए जाओ, दिक्कत ना लियो, हम भाई, हाँ, ठीक है। ये मेरे मालिक तोहरे कब्बो तोहार सेवा कीन हुई? कब्बो ना मेरा ख्याल रखे नहीं हमारा। तब हम तो का उनसे ज्यादा मोहाइत भाई। हाँ, तो है। हाँ, अब जब हम लेटत तो तू हमार हाथ गोड़ दबा दी। ठीक है। हाँ। आओ, आओ, देख लो। ई का हुअत रहा अम्मा? देखियो, अपने अखिया से देखियो। कहाँ का हुआ? इधर आओ, इधर ही आओ, इधर ही आओ। बैठो तुम, बैठो। कहाँ का होत रहा? हाँ, बैठन तो रहन। बैठे तो रहन। हाँ। तू यहाँ रहो तो बताई। का करत रही अम्मा? कहाँ का करत रहे? का करत? तबीयत खराब हो गया उनके, हाल सनियस लियो फोन कई के। तू तो लेत रहे हो। तब भाई अब हम रहन तब और क्या ली? गिर परी ना हम। और नाक कटाई दियो और कुछ ना, दिमाग खराब कई के रख दियो। ई खत्ती हमें भेज रहे हो कि जाओ हुआं चली जाओ, अपना हम यहाँ रुक जा। ए, कुल उल्टा सीधा कुछ समझते हो? उल्टा सीधा सार समझता है, जौने गरासा में धान ना वही गरासा से बालक तू का। अब ज्यादा मूड ना खराब। अरे चिल्ला ना, दवाई दे के मर मरी जाए ऐसा आदमी का। अरे गिर परी ना, हम लोग चोटाई गई ना भाई। अब हम बप्पा के लगे फोन लगा के तब बताई थे बप्पा से, तब तोहार कारनामा तब तुमका बताई है। का दिमाग खराब हो गया है? दिमाग खराब हो गया है। का जौन करत रहे वह बताई। का करत रहे हमरे? अरे, ई सास के फोन के बोलत थे, फोन के बोलत थे, दबाए के मर जाए अपन सही, ना समझ के तू बाप हो। हमरे तो जने भेज के अपना हियाँ उड़ावत ही। गुलछर्रा उड़ावत ही। बहुत शर्म नाहीं लागत दादा। बदतमीजी ना करो। मार दे, कहीं थे कि फूट फाट जाबो। देख लो बाबू, कुल उल्टा सीधा सोचत है। अरे है वैसा अम्मा तू। ये कुल बदतमीज है भाई, बदतमीज। इतना दिमाग हमरे लगाए नाहीं पाएन कि आखिर तोहरे दोनों जने जब हुआ हवी, अब इन्ने लड़कन के ये भेज दियो तो का करत होबो तोहरे सब? का करत रहन भाई, वो चोटाई देना बताई थे भाई। चोटाई करी। वही तक तू चोटा ले हो। है, बूढ़ हुए, अब हाथ ना उठा चाहे, नहीं तो दबाई दे गटई अब वही तक क्या चोटा ले, अब ये चोटाई गई। अबे का रे, हमार गोड़ पिरात है। अरे इनके सबके बातें ध्यान ना दियो, चलो वहाँ बैठ। ध्यान ना दिया, बप्पा के लगा तो लगाए, हाथवा गोड़ा इनका तूर दी है बस। अगर उल्टा सीधा कोनो बात बताए दी तो घर मान तू बताए दिया, बताए दिया। हाँ, जाओ, देखी तो नहीं रख दिया था तू। हाँ, तो घर में हमरे कदम बियाह कई के गई, हुआँ वैसा भाग के नहीं गई, ठीक है? इनके नाम कारनामा तू सार किया है ना, समाज में मुंह दिखावे लायक काबिल ना है, ठीक है? और तू बता दो, घर में नहलाई तो तुमका तो जौने चप्पले से ना मार खवाई ना कि टट्टी लाग रही, टट्टी वाला। अच्छा, भाग ऐसे से भाग। सीधा घरे चला जाओ, हियाँ रुक के भरना है बस। हमारे घरे पहुंची थे। ना तो तोहरे ना आयो, हम घरे जाए। ना है आए तो हमरो लोग पीछा अबे आए के भगवान कहिया और चार छह आदमी का और इकट्ठा करके तुमका जवान खेल के मरवाए कि समझ में आ जाए। बस। ज्यादा धमकी दे बहुत। हरामी साले, तू फोन लगा अपने बाप के लगे। लगाई। तोहार महतारी ही मेर कही हो। तोहार बप्पा कम है? हमार बप्पा कम है? मने दोनों जने गुह खाए लायक है, और का? लगाओ फोन अपने बप्पा के लगे, बताओ। रहे दो, चलो, ओहर लगा के बताई दीत है। ओहर लगा के बताई दीत है। अपने बप्पा के नाई रोक पावत है तो हमरे अम्मा के बोलत है। तो हमार अम्मा अपने अम्मा के नाई रोक पावत ही। हमार अम्मा ऐस नाई रही, ठीक है, तोहार बप्पा कुछ करे है। हमार बप्पा ये मेर के नाई रहे, इतना बड़ा हरामी, ठीक है, तोहार अम्मा लागत है कुछ कह के खवाई दी हमरे बप्पा के यहाँ, ठीक है, अपने बसमा करे खरती बसमा। बसमा करे खत्ती। अरे तुमका तो हमें का किचकिचात हो, अपने बाप का नहीं रोक पावत हो तो हमें बाप का नहीं रोक पावत हो। हाँ, चलो, चलो, इला के घरे, हम बप्पा से अपने फोन करके बताई दीत है बस। पहले फोन करो अपने बाप के लगे, फोन करो। चलो करी थवारी। दिमाग थोड़े शांत होई तो, दिमाग बहुत खराब है। तहार अम्मा कही थी कि हम हाथ ना उठावा चाहे ना, अपने बाप का मरबो के एक दू झापड़।